ई सरवा बज्र छिनरा हौ हमार खसियवा सार। छेड़ देखेस कि नाहीं साला पीछे पीछे लगा जाए। पता न का यार पिछुआ सूंघ के सार ऐसे खींच बनवत सार। अरे यार, हम तो कहत रहे ओके बेचो होते, 20,000 दाम लगा रहा। चुप रहा, सब अपन छेड़ लिया के आवत हन, फरवावत हन, हमका 200-250 रुपयो दे जात हन, हमरे ओका का के दाना क्या थोड़ के दाना खिया के धइ लेत अपने ला। लेकिन एक बात ई बताओ यार, कवन खसी एकर हौ यार, सरवा 20,000 दाम लगा, हमने के सरवा कवा दसो हजार के दाम। अरे यार, तू ना जनबा। का? कितना बढ़िया ओकर लगा जा, कितना बढ़िया महकत हूँ। बा पता, जौने के जा, सब कहते, कहाँ कहीं खसी जा, सब जान जाते हैं। अरे, सारे गन्हात हउ इतना सरवा। समझ ल गन्हात हउ, जब महकत। खाली एक ही फायदा तू उठाई पावत है कि उ जवन बोकरी सबकर ठंडवावत है, बस यही। देखा, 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 देखा सार, पीछे पता न का सूंघ के साथ देखा, मुँह चिंगरो देखा, हे, ऐसे सरवा मुँह बनावत है, देखा। अरे यार, ओकरे से ख्याल आए करे हे। ऐसे सार मुँह बनाए। उ तो सही हवे, लेकिन हमरे ई ख्याल आई है कि करे हमनउ के लाइफ ऐसे ही रहा सरवा, कितना मजा आवत ने। अब का लेबा ससुर, दिन रात हम सब छेड़ चरावत हई, आवत घास छोले वाले के माल ताड़त हई। अब ऐसी बढ़िया का चाहे? मस्त खाए पी घूमत रहत हई, माई बाबू कुछ नहीं, संझ सवेरे कहेन भैया छेड़ चल जा, जा छेड़ चरावा, छेड़ चरावत हई। हाँ, फलाने बगीचे में जाए काम करत हई। मतलब जिंदगी के मकसद यही है। और का करे? ऐसी बढ़िया मकसद का? अरे यार, कहा कि मतलब हमार ई रहा कि अगर सरवा को एक आध के फोर व्हीलर गाड़ी मस्त रहत, एसी वाली, ओकरे बाद अच्छी अच्छी जगह घूम जात, कितना अच्छा लागत ना। अच्छा, फोर व्हीलर। अब ई ना सोचा तू। देखा, फोर व्हीलर जौन खरीदबा, ओमे तेल पेट्रोल जाए, बिगड़ जाए, खर्चा जाए, दू ठो मस्त बैल राखा और दू चक्का खरीद लेके आवा। हे, इतने इतने बड़ा बड़ा चक्का है। ए, भाई, सुना। बतिया सुना, बैल आगे बांधते हैं, पीछे चक्का हम लगाए के अपना बैलगाड़ी बनाए के बैठा, टुक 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 टुक, हर्र। अरे सर, तू पुराने वाले सोच है। जात रहे। आप कितना बढ़िया एरिया लेबा, सारे सबेरे ले जात है, हरी हरी घास में चराए के आवत है, और जंगल देख लेता है, एक एक जंगल एरिया में चरावत है, अब कैसे लेबे? अच्छा, अब यही हमरे मन में याद आइ गे। ई साला कहा तो फोर व्हीलर लेके ना, हाँ, यही कहते हैं ना, ई लागत बा साग सब्जी ठेला बेचे, ठेला होला साग सब्जी बेचे। हाँ। अरे यार, फोर व्हीलर मतलब चार चक्का जो में एसी ओसी लगी रहा तो ओके हम कहा थे। ओमन खाली जानते ठेला वाला थोड़ी ने। AC OC? अरे यार, जैसे कहा के मतलब सारे, मान ली एक तरह से हमरा सबके मेहरारू रहती मस्त एकदम, ओकरे बाद एक नंबर घूमे टहरे के सड़ुआइन फड़ुआइन रहती, एक नंबर खाली घूम उम जात, सरवा जिंदगी भर छेड़िए चराई जाए। हो जौन मेहरारू से ख्याल आई ए भैया, हो जौन दुई चक्का वाला ठेलवा रहत है, ओमन बहुत मस्त हवा लगत, खुलता रहत है, उहे वाला तो ना सोचत है। बस सारे नहीं ते चुप रहो, का ख्याल आई? मेहरारू से ख्याल आई है। अब भी यार हमन तीनों मिले के बियाह होवे ना भव सरवा। हाँ, बियाहे से ख्याल आई के हमरे कि अगर हमने के मेहरारू रही होत तो सड़ुआइनियो रहत। भैया, अभी मौसम सड़ुआइनी से हमरे एक बात ख्याल आई है। अगर हमार बियाह होए न, मेहरारू भैया कब पकड़ के सोऊ यार हम बड़ा। अरे यार, सोवे से ही याद आई गे कि सरवा रतियो में सुता, दिनों में सुता। और कोनो काम उम ना है वो? दिने समय ख्याल आई गे। और कोनो काम ना हो, खाली पहले चुप, अब गहराई से सोची जाता। हाँ, दिने समय ख्याल आई भैया कि जब हम सवेरे सवेरे उठब ब्रश कइके, तब कहा, "सुनत हऊ हो, तनी चाय बना के लेके आवा, एक नंबर के।" चाय बनाए से याद आई है हमें, कभो कभो फोर व्हीलर जब रहे तो ओमा रखे के बाद पार्क में चलब, ओकर बाद वह मस्त एकदम बिछाए के, उ का कहते हैं जौन, पिकनिक। हाँ, पिकनिक। हाँ, पिकनिक, हाँ। पिकनिक। हाँ, पिकनिक। पिकनिक, वो मनाई जाते, जौन पार्कवा में कुल जाते हीरो हीरोइनिया करत हैं। तू सब अपन कुछ सोच, अथुओ कह दे, भगेलुआ के देखत है, वो लगा है हमने। ओकर मेहरारू आए हो परसोइये के, और तवन जाके सपनात है, वो जाके खुदे चाह बना के ला हो। ला। अरे तो ए भैया रे, पिकनिक ते मनउबे, हीरो हीरोइन जैसे मनाई जात है। हाँ। हीरोइन समय ख्याल आइ गे। हाँ। अपनी मेहरारू के लाली, लिपस्टिक, पाउडर, क्रीम, इंडिया, बिंदिया, काजल, और यहाँ तक कि भैया पायल, साड़ी, खूब निक निक लेके आए रे। अरे तो हमार मेहरारू हीरोइन लागे। उ तो होबे करे, लेकिन हमरे उ पायल और कुल्हिन से याद आई है कि का कही जात है, सरवा एक से एक जगह, एक से एक नदी, एक से एक बादर, एक से एक सरवा आसमान कुल घुमाई जाए। घूमे समय याद आई गे। भैया रे, जब अपने यहाँ गर्मी रहे ना, तो हम ओका लिया चला जाबे ना उत्तराखंड ठंडी एरिया में, और जब ना अपने यहाँ ठंडी रहे ना, उत्तराखंड कहाँ होत रे? उत्तराखंड जहाँ भोलेनाथ खूब विशालकाय मंदिर बा पहाड़ के बीच में। हाँ, सुनी तो वही पेड़वा बर्फ जम जात है। केदारनाथ, केदारनाथ। वही सुनी, पेड़वा बर्फ जम जात है। बर्फ जम जात भैया रे, माइनस डिग्री रहत होई। लेकिन सोच, जब वो ठंडी पड़त रहे, अब मेहरारू एक्कै कपड़ा में अब दुनो जने मेहरारू मन से अरे, कितना निक लागे। अरे यार, एक ही बात बतावत है। तो कुछ जब यहाँ गर्मी पड़े, उहाँ चल दे, ओकर बाद जब ठंडी पड़े, तब? तब नहीं। यहाँ आके सूते जहाँ अरे, तो गर्मी के जब मजा लेइ क होए, तो हम सब चला जावा जाए उहाँ। शिमला? नहीं, शिमला कहाँ? हाँ, नहीं तो राजस्थान, एक नंबर गर्मी। जयपुर जा घूमा, बड़ी बड़ी महल बा बनी बे। हाँ, हाँ, राजस्थान में ठंडी में गर्मी पड़त है। गर्मी पड़त, हाँ। हाँ, हाँ, सही बात। भाई, ये रे। अच्छा, एक बात बताओ, तुम्हें तो कहो बियाह ना बा, इतना फूल ना आवत है। अरे, तो सरहु सोचे रहबा तबई ना, तई बोल जिन, तई न करबे, तो तोर बियाह कौनो न करी। 100 साल की छोटी सब, इतनी बड़ी से। अब हमने जानते, एक नंबर अब बियाह करे ला, वैसे तो हमने होई गए ना रे बियाह करे ला। बियाह कराई? हाँ। भैया रे, एक ठे मैं बात याद आई है। का? हम तो बियाह कर लेम। हाँ। लेकिन एक दिन सरवा ई मूतत रहे ना। हाँ। इतने के बाद ए, बेइज्जती हमार मत करा, इधर समझे? और सुन पहले। तब ये बियाह बताइए करत बा। लेकिन यार, बात कैसे कही जाए? एक दिन सुने रहे, तई सारे बियाह के बात करत रहे, तोर बाबू बहुत मारे बहुत। रहे। भैया, ई ऐसे ना, तोके का बताई ना, जैसे ऐसे मारे ना, हमें कुल चला बर्दाश्त भय, लेकिन गनिया अब जमन लात मारेन भैया ने, जब कुल्ला करे बैठी, तब पिराई। 5-6 दिन तक याद रहा, तबे से हम बियाह के नाम भूल गए। कैसे तब बतिया कही जाए बियाह वाला? ऐसन कुछ कही जाए, जैसे ना बाऊ के लगे बैठा जब रहवा जाए, जब केहू बारात जाए, तब बाऊ से ही कह देवा जाए, "बाऊ देखा कितना बढ़िया बारात जात है, अगर तोहरे बेटवा के बारात ऐसे जात, तब उनके अंदर ख्वाहिश जगाई जाए।" का कहा से है? हाँ, और ओनहु कही जाए तोहे दहेजो मिले, दहेजो मिले, हाँ। कहते बाऊ देखा साइकिल मिलत है ना? गाड़ी मिलत है यार, अब जमाना बदल गया। अब गाड़ी मिलत ना? अब सब कितना मॉडल हो गया है। यार, देखे रहे एक मिला ना, हाँ, हचापी, का कहा था? हचापी रहा ना? अपाची कहते अपाची हैं, रे भैया, अपाची। अपाची गाड़ी का, हाँ। जौन एकदम सरवा को उज्जर के मस्त ऐसे रहा था, लंबी गाड़ी यार। और भैया, ऊपे गाड़ियाँ कैसे कइया जानते हैं? ऊपे गाड़ी ये साइड चला जाती है, देख, ये से, ये से। हाँ, अरे यार। देख, ठीक दे, सही बात है ये। हाँ, हाँ। ये और बढ़िया यार, एक बात बताओ, का? कवन दे तोहने के अपाची, ये हाँ? बताओ, कौन दे? अरे यार, इतना स्मार्ट जे अपन बेटी बा दे। सरवा का 20-20 बोकड़ी रखे है और एक खसी एकर सीधे एक बुलेट मिले हम, मान ला। अच्छा, तो ये बताओ सारे, पढ़ा लिखा है ना? एक चीज बताओ तैं, मान थे दुई तक पढ़े, लेकिन सुन, जैसे हमरे पास एक छेड़ बाटे और ओकर दाम 20,000 हो भैया, हाँ, हाँ। न? अगर हमरे पास 20 छेड़ बा, हाँ। कितनी दाम होए सारे बताओ? तब हो जाए न पूरा 2000 2 लाख रुपया। अरे यार, 2 लाख। 2 लाख। हाँ, 2 लाख। और सोचा अगर एक साल में 2 लाख। सारे 2 लाख? हाँ। अरे मैया रे, 2 लाख? अगर छवो महीने में 2 लाख रुपये कमाए लिहे, फिर अगले 6 महीने में 2 लाख, 4 लाख। और 4 लाख के अपाची आ जाए, एकरे बाद न भैया हमन खोल लेवा जाए अपन खुद के खाए पिए वाला दुकान, जितना मन के उतना खाई जाए। अरे भैया, आज ही शाम के चला जाए बाबू से बात पहले सुन, ए, अब हाँ, ई कुल छेड़िया बकरिया चरावत है, ठीक है, पढ़े लिखे रहता है, कम से कम थोड़ा बहुत। अरे तो यार, हमने कम समझा था गिनती। हाँ। देखा, देखा, गिन के दिखाई दे। हाँ। 1, 3, 5, 8, 8, 9, हाँ। 12, 12, 21, 16, नहीं, 16 होता, 16, 16, 16, 25, 25, 28, 28, फिर 21, 21, हाँ, 21, हाँ। 21 और, हाँ। फिर 34। 34, हाँ। बस कर भैया, बस। 50, 50, 80, 80, बस, बस। 85 ना? हाँ। 90, हाँ। 92, 92। 100, 100। देखे, आइग ना गिनती। तै के सुन पहले, बीच ना बोला कर सारे। हाँ, पढ़ाई ना टपर टपर सुन। हम दोनों मिला क्लास में सबसे टॉपर रहे। फर्स्ट रहे। जौने कहते हैं भैया मॉनिटर रहे। सुन ले का तो पहले सुनबो करबो, बहुत फर्स्ट है वो। देखे ही वाला जेके जेवन लड़कियाँ दे तुहैं सबके, लड़किया के बपवा तुहैं से गाड़ी 20-20 लात मारे और कहे कि देखा तो भैया बौरा है, इतना पढ़ा लिखा है, चलो। अरे भैया, बोकरिया कतौ जात है। ई सरवा बहुरा खसी हउ यार, एका दौड़, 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 नहीं सरवा कवा। ए साला हेराई जाए तो हमने सपना टूट जाए, जल्दी कर। चल आओ। चल, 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 चल भैया, आज बियाह बात करा जाए हमने घरे चल के।